हमार रोज रोज रोटी खाए के नहीं मन कहत, आज हम भाते बनाउब, चाहे जौन होइ जाए। सुनो, आज भात ना बने और रोटी बने। तोही मेहनत कइके बीनत आओ का? एक तो हम चाउर लइके बैठी हन, चाउर बीनती हन, आज भात बने तो बने। चाउर बीने में बहुत मेहनत नहीं लागत, अच्छा? हला। ई का करी? बीना। का बीनी हम? यमा चौरम का बीनी? हने लियो, जौन जेकर काम आए वही होत है। हाँ तो फालतू बोलो ना, जौन बने तौन खायो, भात बने भात खायो। तो भात खाली ना बने, फिर रोटी भात दुनू बने। दुनो ना बने, तनी गर्मी में हम बैठ के रोटी ना पात हब। और भतवा बनावे का है, ये हमा गर्मी ना लागे? अरे चौरा छोड़ दे भाई, चुरे लागे, आराम से आओ, पंखा क हवा लिए, अब का करे के भाई, कोनो बैठ के पुआवे के बाबा का? नाही, नाही, ऐसा ना चले, तोहार तो पेट भर जाए भाते से। हाँ, तो तोहरो भर जाए रोटी से, जाओ रोटी बना लियो। यही तो तू जीता थिउ, यही जीता थिउ। हम जौन बना नहीं पाउते। अरे तो काहे ना बना पाउते, जा सीख लिया ना। करछुल रखे हम तो हाथ नहीं जा रही का, चल के बनाओ रोटी। अच्छा, तो तू हमें करछुल समझ ले हा? के तुम्हें करछुल कहत है? तू तो कहत हा। अरे कहावत कही जात है। हाँ तो भात बने, भात चुपाई चाट के खाए लेहा। कुछ ज्यादा तू बोले लागी। तू ज्यादा बोले लाग्या। मतलब हम ना लड़ी तो तू हमारे खोपड़ी पे चढ़ी जाओ। अबहीं कहाँ खोपड़ी पे चढ़ी है, जो खोपड़ी पे चढ़ब ना तो हमार बोझ संभाल ना पउबा का, जान लेहा। हाँ, हाँ, 10-20 टन के ना कि तुहार बोझ ना संभाल पउबे। हाँ, ना संभाल पउबा। भात बनाओ, भात खाए लेहा। नाही तो बने तो रोटी भात दुनू बने, नाही तो ना बने। आज फलानी रोटी ना बनाई है, आज भात बने तो बने। तो आज फलानी फिर चौरो ना बनावे पाई है, फिर भात और रोटी दुनू बने तो बने, नाही तो कुछू ना बने। हम कही थी हम रोटी ना बनाऊ। ना बनाऊ? ना बनाऊ। भाई दियो का, कुछू ना बने आज, रहाई दियो। ना चौरे बने, ना भाते बने, ना रोटिये बने, ना दलिये बने, कुछू ना बने आज। No, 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 no. ई का बाटे? यस तोरे हा हा माई वलियानी हैं। ई का बाटे, तू भतवा बनावे के ताई तू कच्चे चबाई डारती हो? वाह रे मनई, बनावे के ताई कच्चे चाउर भकवस डारती हैं। अरे पेटवा में छेदे तोहरे। ढाई दियो दलिद्दरपन न करो। हमार पेट भर जाए तो हमें बनावे जरूरत ही ना ना। हाँ, तोहार तो भर जाए। तो हमार? हैं, धर महिमा। कुछू ना बने आज, न चौरे भात बने, न रोटिये बने आज। चलो बैठो, आराम करो, पंखा क हवा लियो खूब तू चल के। कचाहिन मचाए रहा थी बनवही उठता ही। आज के बाद चूल्हा ना बरे अब। हाँ, बारो चाहे ना बारो। चले जाब अपने नैहरे, वहीं रहब। एको दिन चूल्हा बारब ना। हाँ, हुआँ वाले का खाना खाते नहीं। वो हमार भौजी बना बना देइहैं। अब बैठा के दे दिहे बनाए के, तू खायू। दुइये दिन में ऊ भी जाई हैं वैसे भाई। बड़ी नैहरे के ऊपर कूदत ही हरदम। जा बना खा लेहो। हाँ, जाओ।